हमार गैस चुक जात, का भरवाई देबू का? अच्छा, तोहर गैस खतम होइ जाती है, हमरे के जाते चढ़ के बना लेते, तुम्हार ना खतम होत रहा ना। अबहीं हम ना धरे ओरे देब अपने गैसे पे कुछ। अब ना हमरे गैसे बनावे, अब तोहर काम ना लागे। तेरे की गैसिया बहिने खतम होइ गई रहन ही। का बताई, जब जाए देखी छोटका के, सब्जी चुर जाए हमार। ए छोटका। का दीदी? अबे हमार गैस खतम होइ गया है, अपन गैसिया डाले तो हमार सब्जी चुर गया, इतना कच्ची रह जाए। अच्छा। अरे दीदी, हमरो गैसिया चुके वाली है भाई, तो आर दे दे, तो हमार कैसे चुरे फिर सब्जी है? अरे का छोटका, 2 मिनट धरे बाद तोहर गैस खतम होइ जाए? हमार गैस चुक जात, का भरवाई देबू का? अच्छा, तोहर गैस खतम होइ जाती है, हमरे के जाते चढ़ के बना लेते, तुम्हार ना खतम होत रहा ना। अबहीं हम ना धरे ओरे देब अपने गैसे पे कुछ। अब ना हमरे गैसे बनावे, अब तोहर काम ना लागे। नाहीं दीदी, ऐसी बात नाहीं है। वो हमका रोक के गा हाँ, अबहीं गैस चुक जाए, अहीं चार गारी देही हमका। बात तो सही है। हम सब जानी तोहर दुनो परानी के, जब कोनो काम लागत दीदी दीदी करत हो, नाहीं तो मुँह लड़ावत हो। एक बात बताई दीदी, अब तू ज्यादा ही बोलती है, तोहर लड़े के मन है तबे तू आई है, चली जा, नाहीं भाई हमसे तोसे झगड़ा हो जाए। अच्छा, आज तोको बड़वा दुई बात बोल दी तो खराब लागत है। और दहिजरा के नाती पूछी थी ना, वो रोक के गा है, वो कहीं जाते बनवा दे छुटकी जाता है। आवे दे। जाती ना था, जब देखा तब तावे दिखावत रहती हमका, जने हमार बड़की माई होई का। देखा आपने लापरवाही का नतीजा है। हरजइयो, जब काम रहत दीदी ओकर दे, दीदी ओकर दे, दीदी ओकर दे, जा, तो लुलुआत रहे, जब देख ठेंगा दिखाई दे, ला दीदी, हमरे पास आए बे। है जौन हो बा करियवा, पता ना कौने माटी के बना है। गैस दिन तो खतम होइ जाए, लेकिन हमरे यहाँ कहीं जाए तो छोटकी या बनवाई, चाहे मेल व्यवहार बनवाई, चाहे भाई भाई होत हैं, ओकर अंकर वाट लगाई थे। शाबाश बेटा। जब केहू देख ना तो लेट निकला है। हेलो। हाँ, का बा? कहाँ बाटा? काम करत रहे, आवत। गैस खतम होइ गया। हाँ, आवत ही। हाँ, ठीक है, जल्दी आवा। आवत ही यार, रस्तवे में ही। आवत भगवती यार, तुम्हारे तुमका बताई। का भा? अरे का भा का? जेकरे बदे जीव देता, तोरे काम में ना आए। का बतिया? का बतिया, का बा? अरे दादा रे! तो कहवा ला जे दे द्या। तो का हुआ? हाथ देता ही ना, हाथ ना देता ही। ये मेरे दूसरे के ऊपर ज्यादा जिन कूदा करा करा। तो कितना हर का मनता नहीं। बात तो सही है। हमहू तो पता हो चाहिए का बात है, काहे बरे इतना तेज भड़क गई है? का बताई? बताइला तो हम भाई। गैस खतम हो गया है। गैस छुटकी के बनवाए, कहीं ना गैस खतम हो जाए। वो हमका रोक के कहाँ है? और वो करियऊ, भाई भाई कहीं देख तो, रखत ही चुगाए चुगाए। करियऊ रोक के कहाँ है? गैस ही खराब दो, बनाओ दो, खराब हो जाए, गैस खतम हो जाए। अरे वो लड़का यार, दिमाग नहीं है। फालतू जी बात कर रहा है। अरे दादा रे! लड़के आता है। तू शहर बहाना लगे लुटा जाए। गैसे भरावे के बात है ना, जहाँ देखा वहीं गैस कुल मिलत है, जाते भरा दे। हाँ ठीक है, देखी कैसे भरावत है, जा। जा पैसा ला, जाए, जा।